ए दिल लगन। का भा? हम जाई थे दवाई एक जन के करे। हाँ। डिलीवरी हुए वाला, उनके मेहरारू दर्द ना आई है। तो जाई सुई लगाई, काहे से जैसे सुइया लगइबे दर्दिया उठी, जैसे बच्चा आई जाई बाहर। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। और सुनो, जाई तो है, लेकिन वस दवाई केवाई तो दइ दिहो, लेकिन ऑपरेशन सपरेशन कई है, तो ओमा हाथ ना लगा, बात कइ लिहो, ओकरे बाद आई तो हम देखब। ठीक बा। ठीक है? हाँ, ठीक है, जाओ। 20 मिनट में आई। आओ। डॉक्टर नमस्ते। नमस्ते। अरे हम रोज सपना में मूत मारी थे, यही में लागत है कि हम बहरवा खड़ा होकर मूती थे, लेकिन जब जागी थे ना तो बिस्तर उस्तर ऐसे गिर रहा था। अरे ऐसन बहुत लोग आ हैं, ठीक हो जाई, टेंशन ना लियो। रोज रोज मुँह मूता जाई थे, जौन बप्पा मारत थे रोज रोज। तब जब बिस्तरा पेशाब करबो तो मरबे करी है। अब यही मौसम बना है, जल्दी दवाइया दियो ना तो। हाँ, हाँ, खाई लियो, जाओ, यह जून एक ठो खाई लियो, हाँ। एक ठो साँझे खाई लियो। रुक जाइए अब। हाँ, रुक जाइए, अब जाओ, एकदम निश्चिंत होइके जाओ। ठीक है तो। हाँ, जाओ। और चाचा, का हाल है? का हाल बताई, बहुत नरक है गोबरा। का भय? अरे महेशी बहुत तंग किहा है भाई। हाँ। और झाड़े फिरे जाओ, एक एक घंटा बैठा रहो, बहुत दर्द करत है यार। पिछवा का ताकत हिस रे? देखात तो ना है। देखात है, है महेशी, हम साल भर से बहुत तंग होइ गए। तब काहे तू भाई भन्ना है बताओ साल भर से? यहाँ एक जौन डॉक्टर आई ना, एकदम टन कोहर, और ना फिट फिट दवाई देत ही। ओ महेशी को दवाई दे दी? तुरंत एक झटका में ऑपरेशन ऑपरेशन सब हुआ था। ऑपरेशन में करे ठिकाई भाई। तो ऑपरेशन ऑपरेशन पूरा सुविधा करे लगे। तब चल कौनो टाइम दिखाई दे, कहाँ है? यहीं बगलिए। अरे उन्हें बिलान दास का ना, बिलान दास उर्फ दिल लगना। तो ऑपरेशन नाई करत रहा उ भाई। करत है चालू किहिस, ओकर मेहररुआ ही पढ़ लिख के हुआँ से, जापान से। चल, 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 तब चल, चलो। चल, चल, चल। या चाचा, इन्हें डॉक्टराइन हुआ है। नहीं हुआ है? बैठो। उमरिया तो इनके नवा देखात है। तब वही तो कही था, बहुत जानकारी है, उमर पर ना जाओ। का डॉक्टराइन ऐसन है कि हमरे महेशी है। हाँ, हाँ, तो? और बहुत ढेर दिन से परेशान है, कम से कम 2 साल से। अच्छा। और गोंडा, बलरामपुर, लखनऊ तक घूम आए। हाँ, हाँ। आराम नाहीं होत। आराम नाहीं होत बा? नाहीं आराम होत है। तो होके ऑपरेशन कर दियो। अच्छा, अच्छा। हाँ, ओमे जौन पुतिया बाढ़ा है, ओका काट के बढ़िया से बाहर कर। तू तनिको चिंता ना करो, एकदम ठीक हो जाई। हाँ। हाँ, हम ठीक कर देबे। अरे ठीक कर देबो तो तोहार एहसान हम जिंदगी भर नाहीं भुलाब। अब वहाँ बताओ, जौन दो ठो उजरका पेंटिया लाए रहा, खराब होइ गया रहा। और उजरका पेंटिया, कहूँ होटले सोटले बैठो, अच्छा। चौकी और बेंच ज्यादा रहत है होटले पर। हाँ, वो तो रहता है। उसुर पुसुर नाहीं बैठ जात है, बड़ी तकलीफ होत है। समझी थे तोहार परेशानी। हाँ, और उज्जर कपड़ा पहन लियो तो उनमें खून लाग जात है। वो तो लगबे करी। हाँ, बहुत तंग आइ गया। ये तो कहो घबरा के भगवान जिंदगी बहुत लंबा कराए। दिक्कत ना है। हमें बता दी सारी बात। तोहार होइ जाई ऑपरेशन। हाँ। हाँ। तब आज इन करबो? अब आज ना होइ पाई, नंबरवा बताइ देउ आपन, बताई फोन लगाई कहिया तब आयो। नंबरवा लाओ, हम डायल कर दी और हमें दवाइया कोनो दियो। हाँ, दीत बा। दे दियो कि रुक जा, निकरे ना लुप लुप। हाँ, लुप लुप बरगरी निकरा करत है भाई। जा, यह नंबरवा हुआ है। या, बिगाड़ू फिट कर दिहन है। हाँ, ठीक? ठीक बा, ठीक बा। खाई लियो दवाई। खाई लियो, आराम होइ जाई। हाँ। तब फोन करबे, तब फिर आयो। अच्छा। और पैसवा दे दियो तब। ऑपरेशनवा अपने करबो? अब तब भाई के करी, नहीं करी। अच्छा, अच्छा। इनका जानकारी है। गोबरा दवाई पकड़, पैसा दे दी। कै रुपया भाई? 50 रुपया भा, दे दियो। जाओ तब फोन करबे तब आयो। अच्छा, हो जाई। हाँ। ठीक है तब। हाँ, ठीक बा। बोलियो ना, जल्दी करो, बहुत परेशानी है। हाँ, हाँ, ठीक बा, जाना। नहीं कहूँ मर मराए गया। नहीं मर तो दो ठो मेहरारू हमरे ही। अब तू चिंता ना लियो, अब तू आ गया हो दिल लगन के पास, अब ठीक हो जाओ। बस, बस, बस। जाओ। चल भैया। आइ गयो? अरे बहुत कचाहिन भवा भैया। का भवा? चार इंजेक्शन लगायन, तब जाए भवा जुड़वा बिटिया। जुड़वा बिटिया भइन है? तब। अच्छा, अउ वह बिगाड़ू नाम का एक ठो आदमी आवा रहा। और ओका होइ गवा रहा बवासीर। हाँ। तो ऑपरेशन करे खातिर कहि के गवा है। बहुत नीक काम किहू भाई, ऑपरेशन नंबरवा बा वही में, बुलाओ। यही में नंबरवा? हाँ, कहत रहा फोन करबो तो अइबे। हेलो, हेलो। हेलो। हाँ भाई। के बोलत हो भैया? अरे डॉक्टर बोली थे, कहूँ दवाई का रहे हो? हाँ, हम जौन है दवाई का गया ना, हमरे भैंसे है, मगर डॉक्टर ही नहीं, वैसे डॉक्टर कहाँ से आएंगे भाई? अरे हम डॉक्टर होई मिलान दास, उनका मरद। अच्छा, अच्छा। तो कहाँ भैया डॉक्टर? तब जैसे करवावे को तो चला आओ ना, तनी भाई चला आओ, बातचीत कइ ली, देख ली केस कहाँ स्थिति है, जांच कइ ली। आए था तब आए। कितना देर लागी? अरे हम फौरन आए थे। तत्काले चला आयो। ठीक है। ठीक है, ठीक है, आओ, आओ। यही में जब आवा करे ना, हाँ। उन्हें रोक लिए चाहिए, नहीं तो जाना तो कहूँ अलगे चला जाता। अलगे ना आए, नंबर दे के गवा रहा। अच्छा, वो क्या 50 रुपया? अरे वो दवाई दर्द का लेके गए हैं कि दर्द फ्लेक्सान दे दियो ना। हाँ, वो देन है। कहूँ खूब लूटत थी। हाँ डॉक्टराइन, आए गए। मिलो इनसे। बताओ भैया, का दिक्कत है? हमरे महेशी है। अच्छा। और बहुत दखल दिया। हाँ। और वो जब जाओ झाड़े फिरे, हाँ, हाँ। तो एक एक घंटा बैठा रहा। अच्छा। हाँ। और खाली खून गिरत है और पुत्ती हतत हतत बाढ़ा है। अच्छा, खूनी बवासीर हुआ, बादी ना आए हुए। अब वो दोनों में रहा है, हमार मन कहत है। अच्छा। हाँ। तो हो जाई भैया, कोनो दिक्कत नहीं। तो हो जाई, तो के खर्चा बताओ। 6000 रुपया लागी। छह नहीं, तू 10 ले लियो हमसे। हम 6000 लिए, ठेका लिए। मगर काम फिट हो जाए चाहिए। एकदम फिट, एक चक्कर काट के निकाल दिया, दोबारा अगर होई गवा, हाँ। तो यहीं आयो, मूत दियो मुँह में। हाँ, तब ठीक है। हाँ, तब आपन हथियार कहो तो फिट करी, चली। के चले? के चले? हाँ। अरे, यह ना हो पाई भाई, चलो हुआँ के रूमवा में, हाँ। तो के करी, तू करबो कि वही करी हैं? अब डॉक्टर हम करब, वही का करी हैं? हम तूसे नाई कराई, उनसे कराई, पढ़ लिख के वही आई ही बाहरे से। अरे भाई, हमहू पढ़े हाँ, वही पढ़ैया, जौन वही पढ़े ही, जौन हम पढ़े। ना भैया, हमरे बस की बात ना है, तूसे ऑपरेशन ना कराई, उनसे कराई, 2000 टाइट लेनी है। अरे भाई, हम बहुत ऑपरेशन करें, जेकरे ना रहा, उन्हों कह दी था कि का जात है। जब उमर जे ना रही तो कब ऑपरेशन कर दिया? जैसे हुआ ही ना कब्बो भाई, पहले कह दियो तो ना ही हुआ था, छुट्टी मिला रहा था आदमी का। क्या तू चूतिया दिखा तो पहले ना हमें। चलो तब कह दिया, अपना बात करो, 6000। हाथ जोड़ी हम तूसे ना करा पाए बाबू, हम 10 दे दिया, वो नहीं करिए ऑपरेशन हमारे। अरे यार, तो वही कैसे कह दे यार, कहूँ ऐसे कुल हुआ तो कह देती, वैसे कैसे कह दे? मने मुँह बोला लड़का कुछ दिखाई? अरे दिखाई नाई भाई, तब का? फिट परत है भाई। फिट परत है। हाँ, अब कह दी तू एक जबान तो अब जुत्ते में घुरुक ले कि भले हम कुल करे जा, ये तो तू काला हो, काला काला एकदम पीछे हुए, देख के बर्दाश्त ही ना कर पाई। का नहीं बर्दाश्त कर पाई? उज्जर कपड़ा ओढ़ाए दे हैं। तो सारे जब कपड़ा ओढ़ाए दे तो कैसे करिहे ऑपरेशन? होता नहीं भरे में काट ले हैं कैंची से। करे सारे, जब तोर मुँह है इतना काला तो ऊ कितना काला हुई? तू डॉक्टर हो, करिया गोरहर देख के दवाई देबो, ऑपरेशन करबो? अरे तो डॉक्टर हुई तो हम तो कहते हैं कि चलो करे। नहीं तो हमें तूसे नहीं कराओ, कौन से कराओ? अरे जाहिल, पहले बात का समझो, वो कैसे तहार यार पूरा पीछे का दिखाई पड़ी, कैसे कह दे हैं? मने पीछे के जब वो डॉक्टराइन ही, तब पीछे ना देखे हैं, कहाँ देखे हैं? अरे साले, वो गुप्त रोग हुआ है, वका सिर्फ आदमी का आदमी करत थे, और लेडीज होती तो लेडीज करती बात। हाँ, डॉक्टर चाहे जहिले हुए, काट एक महेशी काट दिया कुछ दूसर। नाई कटबे भाई। नाई कटबो, कौन भरोसा तोरे ऊपर हमें? वही नाई कर पाई है भाई। अरे जब नाई मानत है तो ला हम ही कह दे। हाँ, बिल्कुल हम सहमत हैं तोरे बात पर। लबर लबर करे ही नाई मानत है, नाई कह पाइबो। इतना काला काले है, वो कितना काला है, बर्दाश्त कर पाइबो? वो तो ना, तब चुप रहो ना। चलो, आओ चली कह दी। हम नाई कराए बिलांदाज तू से। ये काहे? ऐसा है। अरे भाई, हम बहुत जन के कह देना, बहुत बड़ा डॉक्टर हन, एकरे बारे में एकदम स्पेशलिस्ट हन, और तू नाई समझ पाओ तो जाहिल आदमी हो, गुप्त रोग हुआ है, आदमी आदमी करत है, लेडीज होती तब ये करे जाती। आखिर हमरे कहूँ आगे हुआ तब लेडीज का दिक्कत हुआ, जब पाछे है उ रोग तब कौन लेडीज का दिक्कत है भाई? अरे साले, तब पाछे है, तब पाछे वो गुप्त चीज ना हो का नाई देखे चाहिए यार। एक काम करो, हाँ। सफेद कपड़ा मंगा लियो मीटर, हाँ। ऊपर से बढ़ाए दियो, हाँ। और कैंची से ऑपरेशन भरे जगह काट लिए और ऑपरेशन कर दिए। चूतिया ना बनाओ, उतने काट दे तब वो दिखाई पड़ी। और ऐसे कपड़ा धई दी, अब कोनो एक को धागा चला जाए तो अब इन्फेक्शन हो जाए, बाद में वो चिल्लाओ कि सड़ाई लाग, सड़ाई लाग, नहीं भकंदर हो गए। अक्सर भकंदर हो ही जाते हैं मकुल में। नाई तो तोहरे ऑपरेशन के भकंदर ही होई, हमें नाई विश्वास है तोहरे बात भाई। भाई, तुम्हें करवाओ के कि ना? हमें नाई करवाओ के, करवाई तो नहीं करवाई, हम 8 के 16 दे दिया, ठीक है, मगर वो नहीं ऑपरेशन करिए। वही तो नाई करी। तब नाई करिहैं तो नाई कराई। तो हमरे हियाँ आए रहो भाई, तो करवावे परी, बातचीत होई गवा है। मने तू जबरदस्ती कोई जान लेबो? अरे साले, पूरा मशीन वशीन हम फिट करवाए दिया ना, वैसे हमारा नुकसान ना हो जाई। ई बताओ, इतना बड़ा चीज और इतना चार ठो बुद्धि है हम्मे, तू कितना बड़ा मशीन फिट किया हो? वही कहती, बहुत बड़ा मशीन लागत है, कही तो तू जाहिल जपाट हो, नाई समझ पावत। अच्छा, तब मशीन करी, तब उन्हें कौन तकलीफ है करे मा? तो मशीनिया कही दी, तब वो आपन कही दी अपने हिसाब से। लेकिन वैसे देखे तो परत है भाई, मशीनिया करी, लेकिन देखे परत है। अभी का हंसिया से लाओ काट दी, मशीन से न करवाए हो तो। तो नहीं काट दी हंसुए से? ना, वो हंसिया से ना काटे जाई है, चाहे हंसिया चाहे जोन, काटब तो हम ही काटब का। चलो आओ, चली, चलो। हम नाई कराए पाइब, हाथ जोड़ी भैया बिलान दास। हम तोहरे मुंह में मूत मारब। हम रुपया चाहे दुई गुना ले लियो, तीन गुना हमसे ले लियो, रुपया बहुत है, मगर हमें जिंदगी मोहब्बत ज्यादा प्यार हम जिंदगी से करी थे, रुपया से नाई करी। जिंदगी पिंदगी ना रे, कैंची उठा लो, काट दी, हिला के। ऐसे कैसे काट दे? 6000 वाला नहीं दी। हाँ, हम रिपोर्ट कर दे, मोहम्मद मरिया सिपाही लोग। तो नाई करवाइबो? हम नाई करवाइब, करिहैं तो नहीं करिहैं दिल लगना। नाई तो वही तो नाई करी। तब नाई करिहैं तब जाइत है। हेलो, कैचिया। निहुर सारे, निहुर। नाई निहुरब हम। निहुरा सार, काट दी। ऐसे ही कटाए लिए भाई। मशीन वशीन लाओ, दिल लगना ले चलो ऐसे रूम में। अरे साले, ते इतना जाहिल आएगी, कसम से हमार मूड सार खाई ली सो। तब का करबो? का करबो, का करबो? ते का सारी करवा के नाई? हम नाई करवाई। तो भाग सारे, भाग। हाँ, हम पैसा चाहे तू 18 के 36 ले लियो, मगर हम ऑपरेशन कराई तो खाली नहीं कराई, नाई, नाई कराई। हम बहुत आगे तक हमार पहुंचे, चला जाब, एनते कराई लिया। तुम्हें सार ठिकाई से मतलब है कि इनसे उनसे मतलब? हमें उनसे करावे से मतलब है। तो भाग सारी दुकान, भाग। हाँ, जाए दे भाग सारी। पेशाब करे ना तोहरे दुकान। हाँ, ना, सारे भाग जा सारी हरामी। पता नहीं कहाँ से परपंच है सारे आए जाती। तोहार दिमाग चराई गई बा का? का भवा? जब 6000 का 36,000 दियत रहा, तब काहे नहीं करे देहो? तोहू लबलबान ही देखा कहते वकरा, उ का लबलबान है? अरे वका देख लेबो, बेहोश हो जाबो भाई। उ जाना ना है, वो कलर टीवी ना है, सादा टीवी है, 1965 वाला। तू ज्यादा हमें सिखाओ ना, अपना जा तू यार वार, यार मेहरारू को, हर मेहरारू का बच्चा पैदा करावत है 2000 में, और वो जब 36,000 रुपया देत रहा तब ना कह पाई था हम। अरे तो तुम्हें बैठा दे के सबके चाहे जेकर इसे गान मोड़ देखबो। चिल्लात ही फालतू में। तू ज्यादा बोले लाग है। ज्यादा बोले लाग। डॉक्टरी पे यहाँ बैठा देना तो वो हिसाब से रहो, जौन हम कहा वही हुई, चाहे दो पैसा कमाई ना हुए, ठीक है? गुलाम तोहार नाई हुई। गुलाम नाई हुई। यहीं रहो, हम जाए तो एक जन का भैंस बियान, बच्चा नाई बहरे आओ तो का खींच कर सरस निकाले पे। यही कुछ तो करते हो, जाओ। डॉक्टराइन। का हुए? यही कुत्ता हमरे पाका निकरा है। कहाँ निकरा बा? यही कुत्ता पिछवा। अच्छा, तो ठीक ना होत बा? ना ठीक है, तो का ऑपरेशन करे के पड़ी, हमें लागत है। ऑपरेशन करे के पड़ी? हाँ। हाँ, तो करे दिए बा। अब आयो आधा घंटा बाद तो कह दिए बा। आधा घंटा बाद आओ पड़ी? हाँ, तब तक ले जाओ, दवाई ववाई खाओ कुछ। लाओ कुछ दवाई ववाई खाई, बहुत पिरात है, आराम नहीं होती। खाई लियो, आराम हो जाई। बस फोन लगाई थे तो फोन नहीं लगाई बे, लेकिन आ जाए बे आधा घंटा बाद। आधा घंटा बाद? हाँ। ये नहीं। ले लियो, ले जाओ, खाई लियो, बही लागे और आराम हो जाई। एक बगैर पानी खाए के? अरे पानी से खाए, बट बिना पानी कैसे खाबो? हमें कौन पता रहा कि लगा, एका लगा ही सकते हैं। लगाए ना सकते हो महाराज, खाए सकते हो, खाए वाला हुआ, आँख वो तोहार की का हुआ, देखा अच्छा, हाँ, ये तो खाए वाला हुआ। एकदम अनपढ़ गवार का जनी कहाँ से आ जाते, जाओ। ठीक। बहुत परेशानी भवा, लेकिन क्लियर होई गवा। होई गवा? हाँ, होई। एक लोग और आए रहे। का करे उनका? अरे, कहत रहा पिछोड़ा में पाका निकला बाटे। ठीक ना होत बाटे, ऑपरेशन करे के पड़ी। तो हो जाई ना, कौन दिक्कत है? हाँ, वह कब्बे नहीं आए रहा, आधा घंटा पहले आउते हुई। तो आवे दो, कौन दिक्कत है, हो जाई। हाँ, कह दियो आई तो। हथियारवा सब सही है? हाँ, सब सही बा, खाली करे। डॉक्टराइन आई गए। आई गए। का बात है भैया? तू के हो? डॉक्टर हुई बिलान दास। तू यहाँ कब से बैठे लगे? हम तुम्हें जानते ना है, डॉक्टराइन का जानी था, प्रसिद्ध वही। अरे उनके हम पति हुई भाई। वही कब ब्याह कर ली? अरे भैया, वही ना कि हम कई के लाए ना, पहले हम ही बैठत रहे नहीं थी। तुम्हें हम ना ही जानी था, वो नहीं जानी था, वो नहीं के देख के जान के आए ना कि हमारे फोड़वा के उ करी ऑपरेशन। अरे जय जने जने चल बैठा है यार। चल बैठा का? चिल्लात हो फालतू में। लाओ देखी तो कौन मने मेहरारू डॉक्टर जा तो मर्द हो जाई? तू कहाँ डॉक्टर हो? अरे मर्द डॉक्टर नाहीं होत है यार, कौने यार इतिहास में लिखा है? ई नाहीं होत है कि वो मेहरारू डॉक्टर हो तो डॉक्टर, डॉक्टर तू कहला के बाद तू सही सही के डॉक्टर। ज्यादा परपंच ना बताओ, लाओ पाका दिखाओ, कहाँ निकरा है? पाका दिखाई? हाँ। मने हथवा में लिया पकाओ जो तो दिखाई। कहाँ निकरा? हमरे पुठवा में निकरा। सारे वही तो कही चला, देखी कम से कम कि फोड़ा होए कि फुंसी होए, का होए सारे? हम तुहे ना दिखाई, हम डॉक्टराइन का दिखाई। लाओ तब देख ली। मारे के झापट बाती तो जा निकरी आई बहरे। बैठ। हम भैया डॉक्टर, दवाइया हम तुमसे ना कराई। उठाओ कैंची तो बताई, पियल जी सारे खिले उलिया निकरी आवे। हियाँ ला। निहुर सारे, निहुर, निहुर, देख। निहुर रे, का हम ना देखा, तुमसे डॉक्टर देखा तो देखा जी खोल कर। हम ना देखा। देखाई बहु। नहीं, अरे, अरे बाप। सब सारे हरामी। ई मेर करबो तो चल बा तोहार डॉक्टरी अब। तू ज्यादा ना बोलो ना, ना जबनिया ज्यादा चलाबे तो ऐसे काट लिए भी कैंची लेकर। तू ना बोला करो ज्यादा, बहुत होई गया तोहार, अब का करे डॉक्टर? तोहे मैं बैठाए पछताई थे, नहीं सारे पहले हमसे करवाई लिया रही। करवाए नहीं कुल लेत रही, जब से यहाँ, जब से कुछ तोहार दुकनिया चलेला, आखा नहीं तब तक ताला लाग जात। ताला लाग जात, नहीं दुकान यही मेर चली, हम यही में। का करे हमें पढ़ाए रहे हो डॉक्टरी, का करे पढ़ाए रहे हो, जब हमें कर ही नहीं देते हो? डॉक्टरी पढ़ाए रहन, तो ई हाथे गोड़े का एकर ऐसी और ऐसी का हम नाहीं कराए रहे। तो जब हम कुल पढ़े हैं तो देखब नहीं तो कैसे कर पाए? नाही, हम नाहीं करे, जब चाहे चले दुकनिया और चाहे ना चले। तो ताला लगाए दो, चलो घरे बैठो। काहे घरे बैठे, हम यहीं रहब। जेकर गर्ज होई जे आई, जेकर गर्ज होई जे ना आई। चला लेबो तब तू आपन डॉक्टरी। चला लेबो, हलो तन में गोड़ सारो लियो। नौकर होई तोहार। पत्नी हो तो मने एतरो आपन धर्म न पत्नी होई तो होई। तो गोड़ सार। हरामी नहीं के कहूँ के लबलबान रहत ही है। हम जाई थे, फोन आवा रहा, मैसेज। जाते हो ना, का कहा हमसे? जाई दवाई के आई। जाओ। एक जने हग नाई पावत है, अणझा है, ओका। हाँ, हाँ, जाओ, बड़का भाई के तू डॉक्टर हो, जाओ। हमार बिलान दसो तो एकदम जीव कच्चा कई देहे बाटे। मना कहा तो मार दी बस तुरंत मरी जाए। यक्को ग्राहक नाई आवत इनका लिहे सहिया। सारे के यक्को मरीज आवे तो दवाइयो आयो दी। ए डॉक्टर। का भे? हमें दवाई चाहत रहा। का भा तू का? हमरे दाद होई गए हैं। दाद होई गवा है? हाँ। हाँ, दाद होई जाए तो तब? बहुत खजुआई थे, एकदम से कचाए के खजुआत पर खबर, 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 रतिया दिना खजुआई पड़ा था एकदम से। देखत ना नहवा कौन में रही गए। हड़बड़ाओ ना, दे दी बैठे टुई, ठीक होई जाई। हाँ, दे दो कोनो दवाई बढ़िया। ले लियो। ई हुए? और पेट्रोल ले लियो थोड़े कहिया, हाँ। और ई दोनों ऐसे हाथों थियट कहिया और लगा लियो जहाँ भरी। ठीक है जी? ठीक है जी, एकदम सही है। तो भाई देख ली तो हमार पेटवा बहुत फूला चलावत है, एकदम से कचाई के पेटवा से बहुत परेशान। परेशान ना हो, देख ली पहिला। हाँ, देख ली। का भाई डॉक्टराइन चेक किहू, का बतावत है? कुछ खाए वाए रहू का? हाँ, कलिया मुर्गा खाए रहे नतिया में यहाँ। तब्बे वो मुर्गवा अभी जिंदा है पेटवा में, फड़फड़ात है, तब्बे तो। जिंदा है? हाँ, जिंदा बाटे। तब ओका का करे? दवाई दे दीत बाटी, खाई लियो, मरी जाई वही महिया। सही में? तब का? तब मुर्गा को साथ से खाओ ना पाई। ना खाओ, ना तो हम जिंदा रहत है। तो फूल जाई एकदम से। पेटवा फूल का हाड़ी होई जाई। बहुत दिक्कत है। तब खाई लो दवाई, खाई लियो और मरी जाई। ठीक। और ये कौन में लगाओ खाए का? बताए ना है। अच्छा, हाँ, बता रहे, हाँ। चलो ठीक है यार। निकालो 500 रुपया भाई। 500? हाँ। 500 रुपये ज्यादा हो गया। ले लो 500। लाओ। ठीक आ जाई ना? एकदम ठीक आ जाई, जाओ। ठीक आ तो फिर आई। हाँ, आयो। ठीक है, ठीक है, तो हम जाए। हाँ, जाओ। डॉक्टरो ना आए हैं, ना एको मरीजो हैं। लाओ, बिगाड़ू के लगे फोन लगा के बुलाए ली, उनका ऑपरेशनवा कइ दिए। हेलो, हाँ बिगाड़ू, कहत हई आवो, तोहार ऑपरेशनवा कइ दी, डॉक्टर ना आए हैं। हाँ ठीक बा, आओ। डॉक्टर तो ना है सी? नाहीं, डॉक्टर नाहीं है। बहुत खुराफाती डॉक्टर हैं। वो तो हइये, कचाई गए हम एकदम उनसे। हाँ, अब तू पढ़े लिखे हो सरियारी, कह देबो हमार मरज दूर हो जाई। हाँ, अब वो अंचक पंचक काटे की काट दिए वो। का आवत है बन के? हाँ। खाली यार मेहरारू, कुहार मेहरारू बस। बस। अब वही दिन हमें दवाई दे, जो बहुत सरियारी दवाई दी रहा। हाँ, तो दवाइया तो ठीक वही रोज से बहुत आराम पाए हन हम। तब जैसे ऑपरेशनवा वही रूम में करे के पड़ी ना? हाँ, वही वाले में करे के पड़ी। हाँ, तो कुल आपन व्यवस्था कर लियो। व्यवस्था तो कुल है ये। पट्टी, कैंची और कुल। कुल बाटे, कुल। हाँ। हाँ। और मलहमवा ले लियो भाई। कुल बाटे, पूरा व्यवस्था है। और मलहमवा कौन लगाइबो? अरे, आ दे बा एक ठो, देखो कितना अच्छा है, लगाई दिए भाई। अच्छा, अच्छा, बैठो तब। और वो जौन है, उजरका कपड़वा जैसे ओढ़ाइबो? उजरका कपड़ा उपड़ा ना मंगाओ, वो वैसे हइये है, बिरानदास कहि दीन है, हम कहि देबो, ऐसे कोनो जरूरी ना है ओकर कुल के। हाँ। हाँ। शर्म ना करो, डॉक्टर ऐसा हम करी है तो उनके कहाँ से 10 रुपया आई? लेकिन 10 रुपया कह दिए पड़ी भाई। 32,000 दिए के पड़ी, कहो ना रहा वही दिनवा। 32 नहीं तो हमसे 35 ले लियो। हाँ। नहीं, 35 नहीं, 32 दे दिहो। अब तू जौन कहबो, हम 2000 तुहे बेसी दे जा। हाँ। हाँ, हम खाली ठिकाए जाई बस। ठीक होइ जाई। हाँ, तब कैसे चली? चलो। चलो तब। कहाँ? ये कहाँ? अब बतवा तू ही। ऐसे बैठ सर, बैठ। ऐसे बैठ। बैठ। या तो महेश ही तक क्या है तू यार, कि तो बजरा पिया दिया था। कहाँ तू जा रहे? ऑपरेशन करे जा रहे हैं। तुहे काव कहना कि ऑपरेशन नहीं करी? काव कहना? ऐसे पकड़ के गटइया ना, मार ए डॉक्टर, मरी जाबो। ए डॉक्टर। हरामिन कहूँ का? ए भैया बैठो तो बताई। बैठो। अरे किधर? कह दिए ना पैसा। एक ठो दिया बापा, कह देबो, कह देबो। हरामिन कहूँ का? का डांटा थे हमेशा? कह दे तो कुछ हो जाए, पैसा मिल जाए। अरे हमरे जिंदगी के सवाल है, हम मरा जाए था, तुम्हें गुरचोदी वही मेहरारू मिल जाती। अब ऐसा गलुका पकड़ के ना उठा के भाई बहरो जा, हमरे पीठ पीछे तोरा सब रंग रलिया मनावत हो, हाँ? का रंग रलिया मनावत? रंग रलिया का मनाई थे? हरामी साले, जब तुम्हें करे के रहा साहब वही दिन कहे तो काहे ना यार? हम मरीज होई, हमार मने कुछ काम नहीं करता, कौन रंग रलिया मनाई थे? नहीं तो ऐसी नहीं तुम्हें आवे। देतना दिया ही खून ना सब गिर गवा। नहीं काम कर, बहुत दवाई दे दिया, लेकिन पैसा लागे उनसे, तो काहे कहा तो साहब? चलो बिगाड़ो। पहले ऑपरेशन हमार होई। मारो ना डॉक्टर। तू क्या हुआ? ये तो पुत्ती अगर टूट गया छिलका तो मार के फूट जाबो। हाँ। जब कोई डॉक्टर के जानी कहाँ। दूर बहाई दिया, तू अपने मन के काम कर बोलता हूँ। दो बात ही गिरा। गिरे हो। खुनाए गवा डॉक्टर, अब तू हो खुनाए जाबो अब। भागी जाओ सर हमरे दुकान। काहे भाग जाए? छिनरा साले लेके आए हैं सर, गांड मुड़ दिखावे सर। हमार ऑपरेशन करिए, हमें जोन हमार उनके तय है गए। का बोले, का बोले, का बोले, पैसा का झापड़ मार बापा है। ऑपरेशन की जबरदस्ती करवे सर। जाई थे ही लागे थाना पर कंप्लेन करके आई। जा सर, जा, जा, हाँ। भाग, भाग सर, यहाँ। जाओ, जाओ, कह दियो। हाँ। फिर अब कंप्लेन करके आई थे, तू चला जाओ दुकान, तब देखब हम। अब जाए जो इन्हें तब अपन करी थे अब। मरबा तो हुरमतिया उतार लेब तो। चौथ बैठा के जाने के तुहैं डॉक्टर, डॉक्टराइन बनाए जा रहा। भाग सर, भाग, भाग सर, कुकुर सार। आज के बाद फोन हमरे लगे ना किहू कि आओ बिगाड़ो ऑपरेशन कर दी। नहीं, मार डाली कही हो। मरे काहे ते करे गई सो करे लगे रे? हम कहे ना है, तो लाओ कह दे। कह दे, कह दे, सार जैसा आता अंधेर हो जाता हमार पूरा दुकान। शुक्रिया मनाओ मेहरारू अपने कि चार आदमी तो है यहाँ आवत है, नहीं माछी मरबो तू। अच्छा जाओ, जाओ तू तब बताइए। अब तो चला लियो दुकान तब देखा। हाँ, जा, जा सर, भाग सर, जा। आ तू, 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 हराम, हराम पर करत हूँ तू? का मारत हूँ? जबनिया पकड़ के खींच लिया तहार, हमें का बताए दी था। अब आज से ई दुकान और सुकान हम नाई चलाई पाए। चलो घरे, चूल्हा चौका करो, और हम जाई सब परदेस, धक। तो परदेस जाओ, हम दूसरे के साथे भाग जाओ। हे डॉक्टर, चलो तो तुमसे इतने बार काम है। हट हरामी साले। अभी साहब, अरे, अब क्या बताऊं मैं? क्या बताऊं मैं सर? क्या बताऊं मैं सर? बता, काम है तो। कौन काम? बताओ सारे। तुमसे ना बताओ फिर। सारे, चल। हरामी है। का कुल इनका मारत हो? तू हुक्का काहे तारा ऊ हुआ था? ये बताओ पहले। चल घरे, चल, हरामी। चल।